हे छोटकी, छोटकी। का भय हो दीदी? अरे, जानत नाई हऊ है, चला छोटका गहना निकलवाइ लेवा जाए। हाँ दीदी। यही एक अच्छा मौका है, बुढ़िया नाई ने, बुढ़िया रहत रही, देखत रहू, हमार से गहना ही निकलवाइ लेत रही। है तो। और जब ऊ नाई ने, त हम सबे बुढ़िया बन जाई। हाँ, और बहुत ढेर लइके आई। मजे गहना पाएब इतना, त हम सबे आँखियों को नाई देखे पाए। है तो दीदी। लेकिन दीदी हो, थोड़की तू ले लिया, थोड़की हमें दे दिया। हाँ, पहले ले तब, पहले चला छोर लेवा जाए, ओकरे बाद आधा आधा हम तू बंटवारा कर लिया जाए। बाद में मुकरबू ना न बदई अख्तर से। नाही, तोहे देब ने आधा, हाँ, तो बलबलाइ जिन दू गाँव भर जाए के। तू खाली कहा, तू देतू ना, हम जानिल तू। काहे ना देबै? चानी चानी तू, सोना सोना हम। नाही, ऐसे कैसे? तब जा, उहो न देब, जाते हम अकेले निकरवाइ लेब, वैसे हम जेठान ही, उतनी क्यार के दे दे, तब हम जात ही। हे दीदी, नाही सुना, अच्छा ठीक बा, लेकिन एक्के सोनवा के हम दे चल, नकबुल्ली तोहे दे देम। उ तो छोट के बहुत। त का और का हार लेबू का? नाही। करधन इतना मोट मोट पाएब, उ कुल तो तोहे देबै करब। लेकिन सोना ढेर महंग न, चानी सस्ता बा। आजकल चनियो कितना महंगान बा। अच्छा चला ठीक है, निकाल। पहले चल निकरवाओ तब। हाँ, चल। मीठी मीठ बोल बोल चल, हड़प लेवा जाइया। बुलाई? हाँ दीदी, यही बुलावा। ए छोटकी दुलहिन, आवत हईन, पहकाए। का भा दीदी? वाह, कितना प्यारी लागत हुआ आज हरी हरी साड़ी में, कि नाई? वो सुंदर है बे करे दीदी। बहुत सुंदर लागत हू तू। हाँ। गहना गुरिया देख। और का दीदी? अरे छोटकी, बड़ा लालच आवत, मना का तुरंते निकार पहिन ले। ई हरवा। चुप, हरवा हमरे ही समाए। ए छोटकी, हाँ देखा, दीदी। इतना गहना गुरिया पहिने हऊ, कुल रान परोसी कुल देखतू ना, रात रात की चोर आवत हैन। हाँ। अबे का? काल आई रहा कि ना छोटकी? हाँ, हाँ दीदी। इतना गहना गुरिया पहनबू ना, कुल चोर सोर नोच ले जइहीं। दा हम सबे धई देई, निकाल के दा। नाही दीदी, हम धई लेब। देखा, हमरे लोगन ना पहनी, हमरे लोगन के कुल दीदिया रखत ही, बूढ़ा रही तब का? रखत रहीन है। बूढ़ा जब जियत रहीन तब ना हमार से गहना देखा को पहने है, तोसे ज्यादा हम सबे पाए है कि नाई? हाँ दीदी, और का? लेकिन हम सबे देखाई त नाई, धरे हई। और जब से बूढ़ा खतम भई हईन, हम बड़ी हई, त हमहिन सबके गहना रखी ते नहुक धरे हई, अपना वो तोहरऊ अब धरब। हाँ। यही के नियम है छोटका। अबे तू नई नई आए हो, तोहे नाई पता बा दनी क्या रहा। नहीं दीदी, हमार अम्मी बनवाए हैं। अरे अम्मी के हमरे निशानी हवे, हमार बाप बनवाए रहा। हमरे लोगन के माई बाप ना बनवाए हैं का? हमरे लोगन के पास ना अरे छोटकी, जानत ही तोहार माई नाई न ओकर निशानी हवे, ते हम सब जोगाई के रखब ना। अब पहले वहाँ के नोच ले जाए, तोहरे माई के निशानी उड़ जाए। हाँ। कि नाई? और का? वस रही, सेफ रही, दीदी रखले रही है ना। हे दे दे, हे, अबे पहिने रहू, बाद में देहे, अगर तोका लागत अइसन त। नहीं त तोहे में चट्टिन लागत होइत रहै दे, दे के, कि नाई छोटकी? हाँ, हाँ। हरवा, हरवा लो, देखे लो, निकाल के दे। नहीं, तू रहे दा। तू लई लेबू, चट्टिन हऊ। देखत हऊ दीदी, कैसे कहत हमार दीदी अच्छी हैं। हाँ, हम कितनी अच्छी है, उ त हमइन जानत ही। देखो, कितना विश्वास बनाए बा। तोहई आग देबई। थिमाई देब, घंटा पकड़ खिलाऊ। द छोटका। ला दीदी, धर दू ना। हाँ, अच्छे से धई देबई। ला। छुआ जिन। दीदी, तनी देखी। अरे, नौलखा हार, हम पहनी देखी। हमरे ऊपर तो जमत ही होए, हम जानत ही। हाँ दीदी, अच्छा लागता। ना? हाँ, धई दे। ना? 2-3 दिन पहने रही क्या? ठीक बा दीदी। ए दीदी, ए, तनी हम छोड़ ताई? तनी हम देख। का ताई छोड़ना? तोहरे ऊपर ना निक लागे। अभी रात की पहिन के फोटो भेजब नैहरे अपने, कहब माय न्यू हार। ए दुलहिन, हाँ। करधनिया निकाल धई दू का? करधनिया धरे है। लिया बा उघाउ द। तू धरबू हेराई जाए, हमें सबके द, हम सबे धई देई, कि नाई? हाँ दीदी, सही कहथिन। तबहिन तोहरे हिस्सा में करधनिया आए। हाँ। त करधनिया कहाँ धरे हऊ? बक्सा में। चला निकार के दा। चला। चला। चल, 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 चल। हे दीदी, हम हरवा एक बार दे दिया फोटो खींचे के। बक। तू फोटो खींच लेबू, सब कहे उतारा पहिने है इनकर। अरे तो तोहरे नैहरे के नंबर हमरे लगे थोड़ो ना जो सब जान जाए। हाँ, तोहे ना देब। हमरे सड़िए पे इतना मैच करत, देखा, तोहे देखात हार कहाँ रखा बा? हमें देखाता ही नहीं ने। अरे दीदी। छुआ जिन। हरी दीदी, हरी दीदी, अब पहिने त हू। का पहिने है? ई तो आर्टिफिशियल 100 रुपया वाला। हाँ, तो हमहू तो या पहिने है आर्टिफिशियल 300 का। चला, चला जल्दी कर, धनिया नाई लेवइया हो का? हाँ, चला, चला, चल। चला दीदी। आओ छोटकी। हाँ दीदी, चला। ज्यादा हड़बड़ाओ जिन, ओका शंका न होई पावई। तू तो इतना लूट मचाई देत हो कि उहो शंका आई जाए, का बात बा? हरवा देख के चुप। हमार मन हरवा हरवा करे। ला, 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 तोहन ले ले। हाँ? दादा। दे दे, इतना बड़ा मुँह हो जाता तोहरा। बावत, बावत। दीदी, एमे देखा कितना सोना लटकत ह। तू तो नजरियाई देबू लागता। एक काम करब, नैहरे जाए बेच देबे, नहीं 10,000 दे के लटकाई देब। चिंता जिन कर, तोहार ना बराबर हिस्सा रहे गोली में। हाँ दीदी। हाँ, तब कतौ बतौबू ना, ना? नहीं, कहूँ ना बताई। ए छोटकी, कहाँ रह गया? बक्सवा खुलता ही ना इनका। ला दीदी। हम तो कही। कस दीदी, तू लाई लू? दीदी ये रखी हैं। अब ये करे सामानवा हमहिन के दा ना। ले हई हम। हाँ, ठीक बा दीदी, धई दूँ ना। अंगूठी, अंगूठी नाई पहिने हऊ? नाही। कुल हिम धरे हऊ? हाँ। कनमो में के निकरवाई ली क्या? हे दीदी, हार तू लियो, काने में कन हम लेब। काने में के आज के बाद कबहू जिन निकालू। हम काने में के ना निकालब। कबहू जिन निकालू, क्यों केतना कहई? हम अपन काने में पहिने रहती। हाँ, काने में हमहू कही तबहू जिन निकालू तू ना। ठीक बा। हाँ, औरी ई केहू के तो दिहू जिन, जब तक हमार परमिशन जिन ले लिहू। ई त हम पहिनबै करब। हे दीदी, दीदी। हाँ। ई केहू के दिहू जिन। ठीक बा। जा। ठीक बा दीदी। भीतर जा। गई बकचोदवा। करे बुद्धि नाइन। रुका। जेथक बात भा बोथा पर रहबू ना, पकड़ा। हाय दीदी, हे दीदी, एके हम्मा दादा। नाही। हाँ। अरे, अरे। अंगूठी। दीदी, तनी से पहिना दा दीदी। लागत ना दीदी। देवरे वाला अंगूठी है, मन थाई दे। कुल गहना बराबर देहे हो, बेईमानी नाई करे बा छोटकी। अबहिन ओके नान पता कुछ। हाँ, बताई जिन दिहू। तना जानी। ये छोटकी करधनिया हम ले लेते ही पाल वाला। नहीं, नहीं, नहीं। हाय पकड़ा, हाय पकड़ा। हाँ, चला ठीक। हाय दादा। सोने के बात हमार भरा है ना, तब का पकड़ा पकड़ा करे हऊ? तो एक ठे अंगूठिया दे दा, मने एक ठे तू ला। काहे अंगूठिया दे देबई? एम्मा से तोहे चला कुछ न कुछ देब हिस्सा। दुइ दिन पहिने बिन दे देब। हाँ? हाँ। ठीक, ठीक। चल, अब फटाफट चोराई के रख बक्सा में, आऊ। हाँ, हाँ, दीदी, चला, चला। चल छोटकी, धइ लेता हूँ हमहूँ। हाँ, हाँ, दीदी, धैला, धैला। धैला दीदी, धैला। आ दुइये दिन हमने गायब कइ दिहे न, तबे कहा तू धइले रहा वैसे। ओके त हमहीं लेके जाब। इतना बड़ा हार तहरे मत्थे कैसे हम रहे देब, हमसे हजम कैसे होई? धइले रहा। ए दीदी, धै भाऊ, चला चलल जाए। धई त दे, केहू के बताऊ जिन। नाही दीदी। तोहरे अलावा केहू जानत नाई। त हम काहे केहू के बताई? अपने घर के बात केहू के बतावल जाला? कहाँ धरू? हम वही धरे ऊपरा। ऊपरा कतौ ना देखाता। धरे होबू, चला कतौ। आवा चली। चला, काम बतावा जाए, छोटकी से काम करावा जाए, आवा। हाँ, चला, चला। हाँ मम्मी, और सब ठीक बा। दीदी बहुत ख्याल धरथिन हमार। और दीदी गहना, हाँ मम्मी, और सब ठीक बा। हाँ, पहिने हई। हाँ, और हाल चाल? हाँ, ठीक बा। हाँ, ठीक बा मम्मी, रखा न। ठीक बा। त का मम्मी से बतावे जात रहू का कि गहनवा हम सब लइ लेहे? पागल हो गल हू का? इतनी छोटी मोटी चीज छोटका ना महतारी से नाई दाग जाता, ई ससुराल बिगड़त है। अब हम मम्मी से बताई देत, तू मम्मी हमरे लगे फोन करतीन, हम उनका बताइत तो झगड़ा होइ जात, तो तोहे अलगाई देइत। और सब का कहे, अब एक्कई महीना नाई आए भा, अलगाई गइन। छोटी मोटी बात थोड़ा मम्मी के दाग जात है। उ नाही दीदी, अम्मी कहत रही गहना पहिने हो, हम कहे हाँ। तू तो कहत रहू दीदी, तब से हम रोक लेहे, बतावहीं जात रहू लागता। अब गहना गुरिया तोहरे अच्छे बिदे रखे है न दुलहिन। हाँ दीदी। तब देखत हऊ रोज चोर चहरी, रोज बावन ठे टहरत हन। दीदी, ये चोरउ आवत हन का? और का, बची रहू, मेहररुआ के नोच के लइ जात हन। घूंघट सूंघट काढ़ के अंदर रहू, बहरे जिन लुक लुकाऊ। चोर नाई अउतन, ये काट लेत हन घरे, गड़हा कइ के ओलियाइ जात हन कुल। बहुत संभार के रहू, तबहिन तोहार गहना गुरिया उतरवाइ देहे। हाँ। छोटका इहा उदा धाइ देई। दीदी, एका पहिने रही। त जैसे देतू त हम धइ देती, बहुत जबर बाटई। दीदी, तब काऊ पहिनब गटइये में, गटइये हमार छूछ होइ जाए। अच्छा, चला ठीक बा, तोहे जाब न संझा की बजारे से जाब, एखे नकली 100 रुपये के मंगलसूत्र लेहे अउबई। लिहे आऊ ने। हाँ, एमन के लेहे अउबई, तब तोहारी धइ देब हम। हाँ, एका धइ देना, के जानी इहउ चोराई ले। हाँ, तब का न। हाँ, ठीक बा दीदी। हाँ, जा छोटका काम धाम कइ ले थोड़ा। का करे के बा दीदी? उहे बर्तन वैसे छुट्टा मुट्टा चट्ट बा धोइ ले, रसोइया में गैस पोछ ला खाली, और पोछा लगाए दुनो तीनों घरे में, और दू तीन ठे साड़ी धोइ आवा, और हाँ, बलुओ गोलिया दे, बस इतना ही काम बा। और हाँ, वॉशिंग मशीन में कपड़ा डाल दू। ठीक बा दीदी। हाँ, जा। ठीक बा। दूधउ चुराई देहु जात जवावत, जैसे खाली होइ जाऊ त। मोबाइलिये त भुलाइ गइन, कन्नी क्या माई लकिये धरे हइन, नहीं त वहाँ पता करी त ना, का का बतियाने, रिकॉर्डिंग चालू कइ देई इनकरे मोबाइल में। सोचत ही, केसी का का बतियाही, हमका कुल खबर रहे। अउ जवन ई मझिलकी बाटे चोटिनियन की नाई हमरे संगे संगे कुलिम हिस्सा लेत है ना, अब एका बतउबई न करब कि नकली हार एका बिना बनवावत ही। और जब नकली बनवाए लेब, इन्हें पहिनाए के उतरवाए लेब, चलत ही टू कॉपी बनवाओ, पता ही न चले कवन नकली कवन असली, सोई रही अदला बदली कइ देब। मोबाइल ये दइ देई छोटकी के। पोछा लगा। का छोटका, पोछा लगावत हो? हाँ। हमहू करवाइ ली का? नहीं दीदी, हम कइ लेबै। हैं? का देखत हो दीदी? कुछ ना छोटका, हरवा दीदी के दे दिए हो, तू रख दिए होती। उ दीदी कहिन है ना कि हम बादे में लियाऊ। दइ देत, गटइया हमार छूछ रहत है, काऊ पहिनती? दीदी काऊ कहिन है? कहिन खरीद के लियाऊ तब पहिनू। तब दीदी के दे दे, धइ देही। अच्छा, दीदी कहिन खरीद के लइके अइहैं तब पहिनबू? हाँ। तब एके दीदी के दे देबू? हाँ। अच्छा, और का काम करे के छोटका? बहन कुछ करे के हम कइ ली? नाही दीदी, हम कइ लेब ना। हैं? तू जा आराम कर। अच्छा, ठीक है, कर ला तब। अरे बाप रे बाप, दीदी हमरे साथे गद्दारी कइ दीन है। अच्छा, त इनकर ई चाल रहल है, मतलब अपने कुल सोनो लइ लीन, हम्मे चानी थमाए दीन है। कुल माल इहे हड़पे चाहत हिन कि अब बजारी से लइके अइहैं, ओके ओके दे दीहैं, अब फिर ओकर असल का अपने लइ लीहैं। मतलब त ई बहुत दिमाग लगावत हइन हमरे ही साथे, लेकिन हम्मे ई ना जनतिन कि डाल डाल त हम पात पात हई। घबराए न दीदी, तोसे आगे न निकलली तबे तू का जनबू। घबरा मत, ऐसे करा तू। ए छोटका। हाँ दीदी। हाँ, ये दीदी दीहिन है ना। अरे तोरे सड़िया के मैचिंग मैचिंग है, ई पहिन ला, हई वाला उतार के हमें दे दा। दीदी से चली पूछी। दीदी से का पूछबू छोटका, तोहके हमरे ऊपर भरोसा ना बा, दीदी से पूछे जाबू इतनी छोट छोट बात? हई पहिन ला, ओके दे दा हमें। अच्छा दीदी, देवाइन है का? हाँ छोटका, दीदी देवाइन। तू ऐसन कहल जैसे लगा तोहरे हमरे ऊपर भरोसा ना हो तुम्हें तनको से। दे दा हमें उतार के ना। दीदी, हमरे अम्मी के निशानी हवे, दे देते, धरे रहू ना। हाँ छोटका, हम धइले रहब, दे दा। ला दीदी। ला छोटका, पहिन ला ने। हम एके धइ देती ना छोटका। ठीक बा दीदी। हाँ, धइ देती एके हम। हार लेके चली आई है और 100 रुपया दइ के पचासन हजार के उनकर मंगलसूत्र अब उतरवाए लेबै। बार चंपा बा चालाक, तोहरी के नाई त केहू नाई ने। यहीं और घरे में बा एके मझिलकी, उहो घपच्चड़, हमरे खाली पीछे पीछे नाचे गाने के पीछे पीछे दीदी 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 करत की। ए छोटकी दुलहिन, आवा दुलहिन, तोहे मुर्गा बनाई, तोहार टंगरी काट के लेग पीस बनाई। का दीदी? छोटका। हाँ। देखा, तोहे कहे रहे ना, बजारे जाब, तोहे बिना खूब खूबसूरत हार लियाऊ। हाँ दीदी। या देखा, हार लेके आई है। लेकिन दीदी, तू देहे रहू ना। हम देहे रहे? हाँ, ये पहिने है। मतलब, बड़का हरवा का करू तू? दीदी कहिन ना कि ये दे, पहिन ला। अरे बाप रे बाप, मतलब उ भतार गाड़ी हमहू से तेज निकली। ए ओ मझिलकी? हाँ, कहिन दीदी बाजार से खरीद के लियाइन है। हाँ। हाँ। हाँ, हम लियाइत रहे, लियाई रहे हम। अब का कही, इनकरे आगे फंसी जाब। हमहीं लियाई के देहे रहे हमके, इहे लइ ले तू छोटका। काल लाल साड़ी पहिनबू ना, काल ललकी पी पहिनू ना। ठीक बा। हाँ, दीदी। आज हरियर की पहिने रहा। हाँ। त ओ कहाँ धरे हइन हरवा? अब दीदी धरे हइन। कैसे तू दई दहू उनका? कहिन ना दीदी मांगिन है। चला ठीक बा, जाओ नहीं तनी भेजा। ठीक बा दीदी। हाँ, जा। अरे, ई त बहुत बड़ी डाइन निकली। हम त सोचे नाही चोट्टिन है, खाली पीछे पीछे रउछहिन जानत है, ई त सवा शेर निकली। आवई माई, इन्हें बताइत है ना, हड़पई के चक्कर पड़ गइन है। आउ रे। का भय दीदी? का भय? तहार इतना मन बड़ी होइ गई है तू कि हमरे बिना परमिशन के गऊ हार उतरवाइ लिहू? काहे, तू हमें बताए रहू का कि हम बाजार से हार लेके आए, 100 रुपया को के दे के ओकर उतरवा ले? हमें बताऊ है एको बार? तो तोहे बताउती ना, बताउहिन वाली रहे, पहिले बताई दी क्या? बतावे वाली रहू तो, अगर उन्हें बतौले तो हम जानो ना पौले होई। देखा छोटका, दोगलई हमरे संगे नाई। दोगलई दीदी हम ना करत ही, तू भले हमरे साथे करैलू। वही दिना हम बहकाए के लेबो के है, तोहे पूरा चानी देहे और तू गत्ते गत्ते गऊ पूरा निकलवाए लिहू। हाँ, तो तू सोनवा पूरा ले लिहू है ना, तो हम एक्के लिए है ना। तो जितना हम सोनवा लेहो करे, तो दुई एतना रहा, उ हरवा एतना बड़ा का रहा। हाँ, तो का करी? कुल तोहिक दे देई। हमरे आगे दुई ठे बिटिया हैं, तोहरे आगे खाली बेटउआ हैं। मतलब दोगलई हमरे संगे करबू तू? नहीं, तू करबू दीदी? दुई मुँहा साफ होबू तू? हाँ, अब वहाँ जाके दाग देबई हम। हाँ। दाग देबू तो हमहू दाग देब जाई के। हाँ, तो हम जाके ओकर कुल दई देत ही, ओकर हार दई देत ही, ओकर हम अंगूठी ले रहे उ दई देत ही। ए दीदी, जाए दा ना। काहे जाए देई? अब जौन बट गयल, बट गयल हिस्सा रहा दा। हाँ। तू ज्यादा हड़पई चक्कर पड़ी हऊ। प्लान बनाए हम, हमइन के पीछे कई दहू। हाँ, तो तू बताओ ना, यही नाते हम ऐसे किए हैं। बताए हो तो तब थोड़न करी तैसे। बतावे वाली रहे न तोहई, कौनो चीज तोहसे छुपाए का? अगर हम चाहे होई छोटका देखा, वही दिना ओसी कुल चीज हम अकेले लेके न धइले, ओका त हमरे ऊपर इतना विश्वास बा, लेकिन हम तोहे इन्वॉल्व करे ना अम्मन। हाँ, तो हमार हक हिस्सा रहल तो दे तू ना, हम बताए ना दे तोसे। तू तो डेराए के हमें दिहू है। जा हार लिया फट से तुरंत ही। नाही दीदी, उ हार हम नहीं देब। हार ना देबू? नाही, उ हार हम नहीं देब। तब ठीक बा, हम जाबै ना, बिहान के बिहान ओकरे सामने कुल सच्चाई लियउबै। देख लिहू, पूरा गहना ओकरे सामने दई देबै और कहि देब तोर चानी ये चोराए लिहिन, तब समझ में आए। अच्छा दीदी, ऐसन करा ना, जब ओके बेचम ना, त आधा पैसा तुहू के देब। हमें पैसा ना चाहे, हमें आधा तोर के दई दे काट के, आधा तू धइ ले। लकिटिया हमें दे, चनिया तू धइ ले। लकिटिया ना निकरी हमें से। द निकार के देखाई, हथवा से तोड़ देई हम, दा। ई मानी ना। लेकिन दीदी, ओके ना बतैबू? नाही, ओके ना बतउबई। अच्छा, रुका, हम लेके आवत ही ना। हाँ, जा। 2 मिनट में। अब मजा आए, लइके तो तू आवा छोटका, ओकरे बाद देखा तोहार का हाल करी थे हम। एक दइया हमरे बस हाथे में आई जाए उ हार, तब तोहार मोय मोय कई देब। आवा तब पता चले ना। हे दीदी, ला, लेकिन हम उगदा निकार के हमें से। जाता ही सोनारे के लगे। ई कौन बात भइल दीदी? काहे ना ई बात भइल? ई हमरे साथे गद्दारी है। गद्दारी कुछ नाई है। सोनारे के लगे जात है, नपवाउब न कई ग्राम बा। अगर 30 ग्राम रहे, 15 ग्राम तोहार, 15 ग्राम हमार, होइ सके लकिटिया से ज्यादा इहे कुल होई, वजन ज्यादा लाग बा सोना। मतलब तू अकेला जइबू और कैसे भरोसा करे कि तू हमें देबू? काहे ना देबे, इतना भरोसा नाई ने। और ज्यादा हमसे अगर करेंगागिरी करबू ना, त हम ओकरे सामने लियाई देब हार और कुल, तब तोहू के ना, जौन कुल चनिया चोराई के धरे, कुल लियावे के पड़े सामने। नहीं चुपचाप खबरदार ऐसे बैठी रहू, अब मुँह जिन खोलू, नहीं तो ऐसे मार देब ना, दाँत भीतर चला जाए। हम सोनारे के हियाँ से आवत ही। जा, जा, हार देबू ओके लाई के ना, हम जानत ही तू कहाँ धइले, हम खुदे अब जाके ओके गायब कर देब। जा तू हार सोनारे के यार, हम चलत ही गायब कर देती, जा। चली जल्दी जल्दी कुल चोराई। ए दीदी, ई का करत हऊ? कुछ ना छोटका, कंघी गिर गइल रहली है। देखी हथवा में। कंघी रहली छोटका। ई तू हमरे गहनवा के संगे का करत हऊ? उ छोटका लेवत रहली तुहें देवे के। ई जानत हऊ, तू जेके दीदी दीदी करत हऊ एतना, दीदी तोहरे साथे का करत हिन, तुहें पता है? नहीं। ना पता है ना, उ तोहार गहना कुल हड़पे चाहत हिन खाली। आ हम तोहार बहुत भलाई सोचत रहे, यही खातिर हम कहे तुहें दे दी चल के। जाना तू छोटका, हाँ। जौन सुबहिया तू हमें आपन मंगलसूत्रवा दिहे रहू ना, दीदी गहिन बेचे। दीदी, वो हमरे अम्मी के निशानी रहा, कैसे कैसे हमार हार बचाई ले। कैसे हम बचाई छोटका, लेकिन कौनो न कौनो जुगाड़ हम करब, लेकिन काव करब हम? उ तो चल गइनी सोनरा किहाँ अब। अब दीदी, हम का पहिनब? हमरे अम्मी के निशानी रहा, हमें याद आए। कहूँ तू चिंता मत करा छोटका, हम कुछ न कुछ तो करब। आवा दा दीदी के, तब बात करब दीदी से न। हम तुहे शुरुए से कहत रहे कुछ सही ना आइन, लेकिन तू हमेशा हमके गलत समझत रहलू है। हम तोहरे बारे में बहुत भलाई सोचत रहे तोहार। निखिल दीदी, तू बहुत अच्छी हो, एक ही दीदी बहुत खड़ूस है दीदी। अब समझ में आए है? हाँ। हई ला, हम काली तोहार गहना कुल तुहे दे दी, ताकि तू आपन सुरक्षित रखा हो। ठीक बा दीदी। हाँ, एके रखा, अब दीदी अइहें तब जौन होई तौन देख जाई। जा, सारा ना मेहरक भइली ना वहरक भइली, लेकिन कौनो बात ना, दीदियो तो हमरे साथे गद्दारी करत रहिन ने, हरदम हम्मे धमकी दें, छोटकी के आगे सच्चाई लाए देब, लाए देब। ला, अब जौन होई तौन देख लेब, हम तोसे पहिले में सच्चाई लाए दिए छोटकी के आगे, अब जौन करबू तू देख ले। छोटकी, आउ। अरे दीदी। गद्दारी नाई करीत। वाह दीदी वाह, हमार गहना बेच के गऊ लाई लूहू। कैसन गहना बेच के लाई लूहू? गऊ माई मंगलसूत्र बेच के लाई लूहू, पैसा दे दूहू, ओ नहीं? हाँ दीदी, उ कुल जानत बाय। हम जानत नाई रहत हैं, मांगे हो तू, हम कुल दे दिए हो, कुल बेच दे हो तू, हमारे मम्मी के निशानी रहा, ओकर जमा लियावा। नाई पचा तो हंसी दाग दीहू। त हमरे साथे गद्दारी करबू त का करब ले? काहे जौन कुल चनिए एकर चोराई धरे रहू दा? हम कुल दे दिए ओकर गहना, हम थोड़न चोराए रहे हैं। उ तो तुही बहकाए रहू हम्मे। हम जानत रहे दीदी, एक मारी तोहे नाई देत रहे गहना। हे कुल करे से ना, लगवाई दे झगड़ा देवरानी में। हम लगवाए हैं? तो का पैसवा तब ले है, तब दे। जा को ओकर मंगलसूत्र लाई के अब वापस ना दे। काहे ना दे? मार जा लियावा, चाहे जैसे लिया, हमरे मम्मी को निशानी रहा। अब उ देत रहे तबे कहत रहा, याद रखा, अब देब ना पैसा, ओसी 1000 बढ़वाई के ले ले, हम कहे वापस ना उबे कबहू ले, द, द, उ पूरा पैसा दे देहेस। हाँ, तो कौन जरूरती रहा बेचे के? हमसे नहीं पूछ पाऊ है, गऊ बेच दू। अब बोला का मोह ताकत हू? हम थोड़न कहे बेचे खातिर। हाँ। अपना ही तो कुल प्लान बनाऊ है। तोहरे भी मन बराबर खिस्सा रहा, हम अकेले जिन झोंकू कुआ में। अब हाँ बेच ले होइत ना जानत होतै, तब तो पैसो भी दे मार कैले तू। हम काहे के मार करी? तू बहकौले रहू। अच्छा, मार न कर तू। हम ना मार एक करी। हार ले रहे, मरी जात रहू, लड़त रहू रोज। हम कहाँ लड़त रहे हैं? ना। खाली छोटकी का आगे तू हमके बदनाम करत हऊ। छोटकी। ओ दीदी, तू मिली रहू का? नहीं। का दीदी खलके में ले हऊ? चानी कुलई रखे रही तोहार चोराई के। हाँ। वही हमरे कमरवा में रखे रही। छोटका, ई बतावा, अगर हम चोरा के रखी त हम तुहे देई? तुहे देवे बदे ले आवत रहे ना हम। हाँ, हम तोहे जानित नहीं क्या? तुहू एकर संगे मिली आहू। एका महीन का मिलित हबै किहिन? अरे ती बहका लइ गल रहनी हम्मे खाली। इतना याद रखू, हम पकड़ाब ना तो तोहू घसीट के लइ चलब। ओ बहकाई दिन तू बहक गऊ? हाँ, दूध पियत रही, चुत पिए ना है न बाई। अरे तो का हो गयल? का हो गयल? तोहे पैसा के लालच रहा। छोटका, पैसा लइ ले, उ अब ना मिले। हमार मंगलसूत्र लिया, एकदम पैसा ना लेबे, हमारे अम्मी को निशानी रहा। लवा हम धइले दीदी। ला, ला धइले गड़िया में नाई ले अपने ला, जा ले हे मंगलसूत्रवा ओकर जा। पूरा पैसवा दे, जने 1000 बढ़ाई के लिए आऊ ना, ओके रख ले, बाकी दे के ओकर ले ले। हाँ, अच्छा जना दे, मामा लगी तहार लौटाई दे ही बहा। कहाँ बेचे है जानता हूँ? हम्मा का पता, मैं लगे रहू का? तब? कब तब कहू छड़ी है पैसा लग दे। निकाले के चक्कर पड़ी है, ललचाहा नहीं ते। कहाँ निकाले है एको? छोटका, माफ कइ दे, इतना धइले पैसा, अब उ ना मिल पाए हार तोहार। नहीं, हम ना लेबै। मान लिया एकदम हमरा में निशानी रहा। और का, ओकरे माई का आखिरी निशानी रहा है, ऐसे हमरो बेच दिहे रहू है, अब फिर ओहू के साथे ऐसे किहू। तो इतना लालच रहा, पूरा मांगे तू, पूरा दे दे, बेच दे हो तू। ओकर पूरा गहना ले लिए हो तू। बेच के गन पैसा लाई लिहिन। तो से जानत रहे, लालच रहे पैसा पे। एक मारी गऊ बेच के लाई लू ने। इहे छोटकी, हम नहीं ऐसन करी तोरे साथे। तू इनकर संगे हो, तो पैसो लेता हूँ, छीनता हूँ। हम तो सोचत ही कि पैसवा दे के तोर मंगलसूत्रवा ले लेई। बोलवाई देई ढेर तोहका। तब तक कहू करधनिया कितने खोए, सोनवा महंग बा, चनिया महंग बा। कहो दीदी। अरे छोटका, ई खाली अपने बच्चा खातिर करत ही। अच्छा, ई बताओ, हमरे मन में अगर पाप रहत, हम तोके लाइके देई तोका कब लिया के दिहिन गहनवा? उहे जब तू गऊ है। का करत रहिन वहीं? टकटोरत रहिन कन्नी का उहे। कहथिन कंघी है, थे कंघी जब हाथन देखे, तो गहना ले रहिन हमार। वाह, ओकरे बाद जब तू चट्टिन गिरियन कर पकड़ लिहू, तब कहि दिहिन कि तोहे दे आवत रहे। और का ना? और तू चूतिया बन गया, त तू हबई गिहू। हाँ, तबे तू गऊ बेच के लाई लू पैसा। हाँ, हम तो सोचे कि वो दे दिया, इनकर पैसा वापस कइके ओकर मंगलसूत्र लाइके दे दे। अब मांग छोटकी इनसे तैं। हाँ, माँ जली एकदम। हाँ। छोटकी कहाँ से लिया के दे रे, बेच दे त। जैसे बेचू है, वैसे जा लिया एकदम। हाँ, ओकरे माई का आखिरी निशानी है ना। बोलबू तू ढेर, हमार अम्मी कह रही, ओका बिटिया सही से धरू। हमार बाप इतना बढ़िया से बनवाए रहा। हे, ले ले तू ना। ई का करब? हमार उतना वजन रहा, एका का करबै? ई त हलुक बा। अब लाइक दा, हमसे गद्दारी करत रहू ने। तहू दे, तहू चोराए रहू, तू लिया के दे। हम का अब लाइक the, अब तो हम कुल दे दिए है। हाँ। हे छोटकी, पैसा ले ले, हमार गहना ले ले, हमार पायल ओयल ले ले, लेकिन अब वो वापस ना आए रे छोटकी। नहीं, हमार वही चाहे, हमरे में निशानी रहा, हमारे में का सो का धरे रहू, नहीं ते बेच दू तू। ए छोटकी सुन, जाए दे, बड़ा गर्मी है, पैसा ले ले ने, कोल्ड ड्रिंक मंगा पियल जाए। कोल्ड ड्रिंक पीबू? आप पी ले तू ने। उहाँ ओकर जीव जरत गहना बिदे, ओकर गहना चला गा, यहाँ इनका ठंडा पड़ा बा। ठंडा पी। हम जानत होई, तोहरे नाते बेचे है, तोहई आधा हिस्सा दे के रहा तब बेचे है। तहूँ लालच रहू, जैसे ए, ऐसे तू। नहीं त हम धरे न रही होइत पूरा गहनवा। त हम धरे रहत का, हमसे मांगे लागू है। चट्टिन कहीं के, दुनो जने चट्टिन हो। हम धरे रहत हमसे मांगे लागिन है। हमार माई इतना निशानी दे रही, कुल उतरवाई लू हमसे, और हमसे खूब कामो कराऊ। त का बा छोटका, काम न करबू, बियाह कई का आई हऊ त? काम न करबू, मर जाली एक दा कैसो कैसो। गहना न मिल पाए अब वापस। हाँ, का करे बेचू है? जा जैसे बेच के लिया रे, वैसे मार लिया एक दा। हाँ, दा ओकर लायक के मांगत हिया, दा। हाँ, तोहरा चाहे सहुरें कर संगे बा। तू ही मिली अहू, समझू? अच्छा, ले जा कुल दे दिए तबे का बात? जवन डेढ़ पौआ के झुमका लटकाए हूँ ईंटा के नैया ना, मारब तो तोहर दतुलिए निकरिया आए। दादा जौन करे हऊ, तब तब मीठी मीठी बोलत रहू, "हाँ दीदी, हाँ दीदी।" शुरुए से लपटियान रहू चट्टिनियन की नाई। हाँ। हमहिन बुड़बक रहे ना, पागल रहे हम। जौन हम गए चोरावे भी तो तोहू को हम लपटियाए ले। अकेले झटक दे होई, न रहत बांस, न बजत बांसुरी, झूठे तोहे बजाए ले उही में। अकेले चोराए होई तो राज करे होई। हाँ, तबे पकड़ान रहू तो हमही बचाए रहे, भुलाई गऊ। गुइया। हाँ। इहीं बैठी रह जाता है गिड़गिड़ा गिड़गिड़ा, सोनरक तलवा चाट चाट, इनकर हाल लिया होता ही हाँ, देर। जा, जा, लिस्ट लिया आवे हमार। जाता ही गिर परी का? नहीं। का तू धूल चाट लाई तुरंत ही। हाँ। जा लेके आवे। कमवा तो ऐसे चुप। धुरिया। इहीं बैठी रह, जा लेके आवत ही। करे छोटकी, हम तो तोके भलाई खातिर तोर पूरा गहना दे दिए है, लेकिन तै हमरे ऊपर चिल्लाए लगे है। हाँ, तो जब दीदी संग तुहू मिली रहू, तो हम का करी? मिली ना रहे, बहकाए लिए रहे, तोके हम बताए रहे ना। हाँ, बहकाए लिए रहे, तबे देखे चोरा के हाथे में ले रहू, पकड़े रहे, पकड़बो न कर तू। अरे काहे ना पकड़ी, तोर के लेवत रहली देवे खातिर। हाँ, देवे खातिर। हाँ। अबहिने तो वही कोर से आई। ई ना जनती मोटकी कैसन बा। हाँ, त हमसे जौन कमो कराइन, मऊ कराओ बंसी। काम कम है क्या? उ तो हम जानत ही तैं कम ना है। हाँ, तहूँ जा काम करा। ला। दा हमरे अम्मी के निशानी। अरे छोटका पाई गए। पहिन ला छोटका, पहिन ला, एकदम नकली गड़वा लिया। का कहू है? कुछ नहीं, कहाँ कुछ कहे, अच्छा लागत ना? यही तोहर रहा या लइके आए बनवाए के, जा। ए छोटका, जा, जा घर में। अब जा, ऐस करा। जा। आजु के बाद हमार तोहार खतम। हाँ, जौन हमसे कमो कराओ ना, वो हम कमो कराए के रहब, समझू? ठीक, ठीक, जा। जा, जा, जा। हमरे तोहार खतम। खतम कैसे? हाँ। ओके नकली लाइके दियो। घंटा नकली लिया के दे, बक। ले। पैसा, पैसा हमक दा। कैसन पैसो तोहई दे? ले, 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 चाट ला। गए ओकर पैसा वापस दे के ओकर लई आए, हला। बैग ले जा अंदर धर, यहाँ से खसका। हम त ना भरोसा। जो कहता ही ऐसे। एक दाईं गलती कइ दे रहे इनका बताई के, यहाँ दाईं इतनी बड़ी गलती बिल्कुल ना करम। अगर ये जान जाही कि ओका नकली बनाए के लिया के देहे है, ये दाग दही, फिर फंसब। और जवन छोटकी लगे कूचई। हाँ, नहीं ते अब सोनारे खिए गए, ना देस, दूसरे खिए गए, उतने पैसा में नकली बनवाइ ले, मजे के पैसा हमका बचू गवा। और सेम टू कॉपी सोनरा बनाइ देहे, गजब। अन्हराइ जइही हेरत हेरत ना, तबो समझ न पइही कि सोना ही है कि नकली। जा छोटका जा, हमरी के नहीं चलाक ना, अबे तू देखे न होबू। कहा नाई ने, साँपौ मरि गया, लाठी नाई टूटी, हमार काम होइ गया। पैसा निकाली। ला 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 ला। हम तो चले बा, ऐस कराई।